अरे मोरी मैया, आज बड़ा नीक घाम निकरा बाय। चली तिनची घमौनी कइ ली, तबही लागे काम धंधा होए। अरे मोरी मैया हो, दुइ कवर खाना खाए, मारे जाड़ के लाग रहा। आज बहिनी एतना तगड़ घाम निकरा बा, एकदम जियरा जुड़ाई गवा। इहै दिन नीक लागत है बहिनी, न ज्यादा ठंडी न ज्यादा गर्मी। इहै मौसम पूरे सलिया भर रहे त एकदम मजा आइ जाए। मुला बहिनी, 2 महीना के बाद इहै घमवा एकदम सही न जाए, सही। जौने घमवा के ताईं मनई तरसत रहा, वही घमवा एकदम आँखी न सोहाए। का बताई बहिनी, जियरा लागत नाई न अकेले। ललकी दखिनाही का जानी कहाँ हई। आइ जाती त यहर वहर के दुइ चार बतकही बतलाइ ली त जियरा आन होइ जात। यही जान लिया बहिनी, जबले टोला पड़ोस के खबर नाई मिली जात, तबले जियरा ही नाई लागत, दिनै अधूरा लागत है। लावा फोन लगाई ललकी दखिनाही के लगे, देखी छुट्टी उट्टी पाइन बनाए खाए के कि नाई। हेलो, हाँ दखिनाही, अरे बहिनी बनाई खाई भइउ कि नाई? नाही जिज्जी, बनाई खाई लिहन कब्बे न, बर्तन मांजती रहन बर्तन। घसिया छोले चलती है जिज्जी? अरे बहिनी, अबहीं त खेतवा में सीती परी होए, कवन घास छोलबू? अब्बे चला जाए तिनची सीतिया उतिया झराई दिया। हाँ जिज्जी, तब केथू ताईं फोनवा किही हू? अरे बहिनी, हमार जीव नाई लागत रहा, कहेन अउतू दुइ चार गाल बतलाई लिया जात, तबही लागे टहली वहली होए। का बताई जिज्जी, बर्तनवा त मांज लिहन, मुला अबहीं झाड़ू पोछा कुछ नाई करे है, कपड़ा भी है दुइ बाल्टी छांटे का बाय। आई बहिनी, कौन कही हमरे कुली टहली होई गे बा। तू त बर्तनवा मांज लियो, अबहीं हम बर्तनवा नाई मांजे है जानियो। आ तू दुइ बाल्टी कपड़ा भिए है, हम चार बाल्टी कपड़ा भिए है। अउतू बहिनी, दुइ चार बतकही बतलाए लिया जात, तब टहली होबइ करे। टहली से छुट्टी मिले के बा? ई टहली त जिंदगी भर की ताई बाय। जानियो बहिनी, जबले जिंदगी बा तबले टहली से छुट्टी नाई न, एका जान लिहो। हाँ जीजी, बतिया त सही कहती है। तब का बहिनी, सही कहती नहीं है। जवन बोल बतलाई लिया जाए, वह जान लिया सुख बाय। अच्छा ठीक बा जीजी, टहली वहल गए अपने ऐसी तैसी में। आवत है जीजी तुरंतै। हाँ, हाँ, आ जल्दी आओ, वैसे ललकी के बुलाए आए। ठीक बा जीजी, बुलाए के लइके आवत है। त बहिनी, फोन कई दिहन, अब्बे आवत बा दखिनाही। दुनिया में आई हो तो गप्पे मार लो। हाँ, दुनिया में आई हो तो गप्पे मार लो, थोड़ी इसकी थोड़ी उसकी चुगली कर लो। हाँ, दुनिया में आई हो तो गप्पे मार लो, थोड़ा इसकी थोड़ा उसकी चुगली कर लो। किसके घर में क्या हुआ खबर थोड़ी रखो, अरे किसके घर में क्या हुआ खबर थोड़ी रखो। पड़ोस की बेटी भाग गई नजर थोड़ी रखो, अरे पड़ोस की बेटी भाग गई नजर थोड़ी रखो। इधर उधर करने का शुभ काम कर लो, हाँ, इधर उधर करने का शुभ काम कर लो। चुगली करके जीवन महान कर लो। हाँ, दुनिया में आई हो तो गप्पे मार लो, गप्पे मार लो, थोड़ा पड़ोसन की चुगली कर लो। हाँ? एतनी देरी होई गा, का जानी का करती है ललकी दखिनाही, अबहीं देखाबे ना किहिन। अरे आइ गएन जीजी, आइ गएन। अरे बहिनी, कब से अगुवरत अगुवरत अबहीं का आयु दोनों जनी। अब आवा बैठा। अरे बहिनी, एतनी देर कैसे लाग गए दखिनहा? ए जीजी, हमका जैसे कहे तैसे हम निकर परन बर्तनवा धई के। नहीं ललका जीजी देरी लगाए दिही। जब हम गएन इनके घरे त एनहू बर्तन मांजती रही। का बताई जीजी, बर्तन मांज के धई देहे है, बाकी कुछ काम नाई करे है हमहू, वैसे चली आयन। आई भाग तू बहिनी, छोड़ा हटावा काम बूत, काम तो रोजे करे के बाटे है, नहीं तो। टोला पड़ोस के कुछ खबर बतावा, कुछ नई ताजी खबर बा कि नाई? हे जीजी हे, खबर तो हइये बा, लेकिन मौका नाई पावत रहन बतावे का। कवन खबर बा रे ललकी, कवन खबरिया बताओ जल्दी, हमरे पेटवा में जैसे कौरत बा ऐसे। खबरिया सुने की ताई, बताओ जल्दी। अरे हे जीजी, भगेलू के जवन छोटकी बिटिया भागी नाई गई रही 6 महीना पहिले। हाँ, हाँ, उहे पतरकी ना, तिर्राही जवन रही। हाँ, हाँ जीजी, उहे, उहे। अरे जीजी, आई बा ऐसे ती। आई, आई बा। अच्छा, ई बताओ ललकी, पड़ोसवा महका लड़िका लइके गई रही भाग के, त केकरे घरे आई बा? नैहरवा मा कि ससुररिया मा? नहीं जीजी, अपने नैहरवा मा आई बा। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, जा भतार काटो। वही बापे के मुँहे में करिखा लगाए के भाग गई रही, वही बापे के घरे फिरी आए हैं। अरे जिज्जी, तू शरमाए के बात करती है? अरे जिज्जी, तू शरमाए के बात करती है? अरे जवन लाली लिपिस्टिक लगाए टहरत है, ओढ़नी ओढ़े कि तुहसे का बताई। हाँ, और का जिज्जी, कलिहा हम देखेन है, गए रहन बेथुआ खोटे खेतवा, तब वही चकराटवा पर खड़ी रही, मोबाइल बतलाती रही, का जानी कैसे। जा दायु, कलजुग आइ गवा, घोर कलजुग बहिनी। का करबू जिज्जी, केका कहे जाबू? अब दूसरे के कहबू, अपने घर मा त दुइ ठो बहिन बिटिया हैं। हाँ, चुपाई मारा बहिनी, का करे केहू के बारे में कुछ बतलाए, अपने ऐसे तैसे में गइन है, नाही त जे जवन करे खुदे भोगे। आई हाँ बहिनी, चाहे हमार हुए, चाहे तोहार हुए, चाहे और केहू का हुए, बात सही कहत है कि नहीं? लेकिन जिज्जी, हम तो इहे सोची थी कि आजकाल के बिटिहनिया का होई काव जात बाय। देखती है, पड़ोसवे महके लड़िका पटाए लियती हैं, पटीदारवे महके पटाए लियती हैं। बतावा ले। एक बात कही दखिनहा बहिनी, इहे मोबाइलिया जौन बा मोबाइलिया, यही से ज्यादा बिटिहनिया बेटहन में बर्बाद हुआत है। सही कही बड़की जिज्जी, पढ़ाई लिखाई करे वाली बिटिहनी बेटहना का मोबाइल जल्दी दियबे न करे। ओ ललका जिज्जी, मोबाइल न दियबू, अब जवन ऑनलाइन पढ़ाइया होती बा मोबाइलिया से, जब मोबाइलिया न देबू तो कहाँ से ऑनलाइन पढ़ाइया करिहैं? तो जब गेदहरन का ऑनलाइन पढ़ाई करावे तो बराबर निगरानी रखे, ध्यान दिए कि काव देखत है मोबाइल में, काव पढ़त है, ओका बराबर चेक करा करे। सही कहती है जिज्जी, ई तो कई सकत है मनई। खैर छोड़ा बहिनी, ई कुल तो हुए दुनियादारी। और बतावा, और कौनो खबरी बाय कि नाय? चुपाई मारे रहा जिज्जी, चारी बारी खबर सुन सुन के और दिमाग खराब होइ जात है जाने। कौनो बढ़िया गौने मने एक आध ठो सुनौतू तब जियरा या न हुआ। हाँ बड़की जिज्जी, ऐसे ही गवन बियाह चालू होइ गवा, कौनो मजेदार गारी सुनौतू ना। गारी? हाँ जिज्जी हाँ, गरिया गाई दिया जौने हमहू सीखी ली। हमरे नैहरवा बियाह परा बा जौने जाई त गाई। अच्छा, ऐसा गारी सुनाई जिज्जी जवन फूहड़ी ना रहे। हाँ, सबके सामने गाई ली, नहीं हमरे बड़ी खिसियाई लागत है। त बहिनी लोग, हमार दोनों सखी गारी सुनइया है, त लिए आपो सब जनी सुना जाए और सीखा जाए, और अब की चाहे जकर खिया बारात परे त जरूर गावा जाए। करई कलियावा बैठे तीनों भैया, दिया त सखिन सब गारी की वाह वाह। जब श्री राम जनकपुर पहुँचे, घरे घरे भई उजियारी की वाह वाह। जब श्री राम जनकपुर पहुँचे, घरे घरे भई उजियारी की वाह वाह। अरे करई कलियावा बैठे तीनों भैया, दिया त सखिन सब गारी की वाह वाह। अरे करई कलियावा बैठे चारों भैया, दिया त सखिन सब गारी की वाह वाह। अरे हँसी हँसी बतिया पूछे सब सखिया, अरे तोहरे तीन महतारी की वाह वाह। हँसी हँसी बतिया पूछे सब सखिया, तोहरे तीन महतारी की वाह वाह। निहुरे निहुरे परसई जनक जी, धोतिया मैल होई जाई की वाह वाह। अरे निहुरे निहुरे परसई जनक जी, धोतिया मैल होई जाई की वाह वाह। अरे वाह रे जिज्जी वाह, वाह मस्त गारी सुनायु। अरे एकदम याद होइगा जिज्जी, अब चाहे जेकर बियाह परे जरूर गाऊ। ए जिज्जी, राम जी वाली एक गारी हमरे ध्यान आवती बाटे, कहतू तो सुनाइत। अरे ललका बहिनी, नेकी हो पूछी पूछी, सुनावा। देखती नाहीं हो बहिनी लोग केतना ध्यान से देखती हैं, कहती हैं ललका गावा। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, लोगवा देत काहे गारी, बता द बबुआ। वाह रे ललकी वाह, मजा आइगा मजा। आहा, क्या आनंद है। वाह रे ललकी वाह, मस्त गारी सुनाए, एकदम आनंद आइगा। एकर बियाह हियाँ होत बा, मोटका बैठी है गारी गावे। ओहो, अखिया बंद करते भर मा का जानी कहाँ से हमार बुढ़िया आइ जात है। बड़की दीदी, अखिया खोला, तोहार बूढ़ा फुरै आए है। अरे ललकी दखिनाही, हमार बूढ़ा नाय, तोन्हन के बूढ़ा हुए। अरे बड़की दीदी, काहे मजाक करती है? पछवा देखा, तोहार बूढ़ा खड़ी है। ए बहिनी, हमरे बात के विश्वास नाय ना, तोहरे दुनो जनी पछवा घूम के देख लिया। अच्छा ठीक बा दीदी, हम तो देख लिया थई, लेकिन तुहू देख लिया तंची एक दाईं पछवा घूम के। का रे जुल्फाही भतार काटी, घर का सारा काम परा बा और तू हियाँ आए के बैठ के गौनई गावती है। बोल घुघुट्टाही, यही बढ़निया से तुहार स्वागत करी? सारा काम घर मा परा बा और तू हियाँ पंचायत करे बैठी है। उड़ाई रे ललकी, उड़ाई गोलिया से। बतावा मोटका, तोहार काव करी? तू ही सबका लीडर हुआ। अरे पतोहू का भला हुआ। मनई आपन टहल करत बा आछव आछव की, सब काम कइली हाली हाली। आ ये सब जनी बैठी बैठी पंचायत गाँठती हैं। उठ जल्दी मोटकी, ना दिया बाबा दुइ चार फटका। नहीं अम्मा, मारियो ना, मारियो ना अम्मा, जात हई। उठत है कि ना उठत है रे झोखरी, कि दागी गोलिया ढाई ढाई? नहीं अम्मा, दागी ना, जात हई। आ तू का अलग से नौता दिया परे घुघुट्टा हौ, भागत यहाँ कि नाय? जात हई अम्मा, जात हई। अरे अम्मा, मारियो ना, जात हई। भागत है भागिन भतार काटिन। ए गंगाराम का माई, आउ तू नाय बैठा, दुइ चार गाल बतलाई लिया जाए। अरे बहिनी आवत है, बड़े दिन के बाद भेटानी है। अरे बनवारी का माई, हमरे मन के बतिया कहि दिहु। और हो बनवारी का माई, हाल चाल बतावा, पतैहा सेवा पाती करती बा कि नाय? अरे बहिनी, हमरे पतैहा छोड़ा, अपने पतैहा बतावा। और हो पद्दन का माई, तोहरे पतैहा का हाल चाल बा? हाँ?